आपके सामने सन 2014 का इलेक्शन देखें आप, भाजपा किस तरह से जीती। लहर सुनामी कमल फूल की जब भारत मा आई है, बसपा की मिट्टी भई पलीत, औंधा मुँह गिरे सपाई है। भाजपा के आगे जब कांग्रेसी टेक दिहिन घुटना, तब छोड़िन पीएम की कुर्सी मनमोहन मरघट के पहुना। मोदी जी के जनप्रिय भाषण ऐसा रंग दिखाइन है, जो करत रहे दिल्ली क दावा यूपी तक पहुँच न पाइन है। ब्रह्मास्त्र फेल भा सपा क्यार, परिगे बेचारे संकट मा, वाँटे भजपाई पाए गए, लैपटॉप चले गए फोकट मा। शाबाश। नाव भाजपा क्यार भवा मुल वाँटे मोदी पाइन है, का कही घरौंछा नेतन से जनता का जीव छोड़ाइन है। जी जातिवाद के चक्कर मा आपसै मा सबका लड़वाइन, या क दिहिन चवन्नी है दूसरे का रुपया पकड़ाइन। भजपा के याकै झटका मा ई बंद योजना तीन किहिन, विद्या, कन्याधन, लैपटॉप, बेकारी भत्ता छीन लिहिन। ई हिंदुस्तानी जनता के सपना बिल्कुल साकार भए, पीएम की कुर्सी पर जहि दिन मोदी जी कूद सवार भए। दुश्मन के होइगे होश गुम, सब क्वासन पीछे हटिगे हैं। उग्रवादी और भ्रष्टन के का कही दिमागै कटिगे हैं। जब नवाज शरीफ मोदी जी की शपथ ग्रहण से वापस गए पाकिस्तान, तो उन्होंने कहा कि भारत में हमारा सम्मान नहीं हुआ। इस पे दो लाइन देखें आप। कुतवा तौ गालुई चाट लेत जो जाने ज्यादा मानत हैं, दुश्मन से कैसे मिला जात यहु मोदी दादा जानत हैं। पाक चीन बतलाए रहे, मनमोहन हटिगे गद्दी से, औकात में अपनी आए जाओ, अब परा है पाला मोदी से। जो दुश्मन देश पड़ोसी हैं, अब यह इंद्र वही स्वाचत हैं, मोदी जी हाथ मिलाए लें, बस यह रास्ता देखत हैं, बस यह रास्ता देखत हैं।